जा, ये हमार माई नहीं के, पता नहीं केतना एकरे मुड़वा में जुआँ कुल परि गए हैं। राम जाने बहिनी, सुबह में निकर निकर हमार जू भिनिक गए बाटे। कहाँ कहाँ जात है माई नहीं के, हरदम वही कुलिन के संगरी रहत है, वही में से बिलुआ जियाइ लिए हैं नानी नहीं के। ये जरा कहते कि सलाई तिली लेके फूंक दे छोटवा इनका, जरि जाए। ए मम्मी, छोड़ा ना, मुड़वा पिरात बा, बहुत तेज से पिरात बा, छोड़ दे ना, हम जाई खेले। हाँ, अइया नहीं के, तुहें काज होत बाटे खेले जाए के, और जौन कपड़न जियाए हयू, यार यार चुआवत हियो, ओका का करबू? मने हो देख लिया, एतना कुल निकरत हईन, और बहिन जाए कहत ही नानी नहीं के। अब हम सही में जराई देब तोहार वही लागे छोटवा। देखा जात हो बहिनी, केतना कुल जुआँ निकरत हईन। एकदम जान लो कि हमार जू जरियात बा, जू जरियात बाटे। एक तो पता नहीं कौन को ई कलर मलर मके बार करे लागिन आजकल। और इहो देख के मन से को जुएँ नहीं देखातिन। आँख चिदर चिदर निकारो एक एक ठू, तौने पे मिमियावा करत हीन। अब बहिनी कोनो जुआँ उआँ के दवाई हो तो बतावत जा, तनका लगाई देई, ठिकाई जाए। इनके अइया के जुएँ नहीं ओरावे जानत हईन। ए मम्मी, दादी हमसे कहे रही हैं कि तोहार माई अइहैं जब तो बताई दो कि खेतवा में चली अइहैं, सरसों कटाए अइहैं और खाना पानी बनाए धरी हैं, तब लगे अइहैं, ताकि पानी वानी लेके अइहैं, ताकि आए के बाद फिर खाना वाना ना बनावे रहा है। अइहैं तो कटाए लिहैं, बोझ लेके चली अइहैं, तो ठीक है रही सरसोईया। हम भुलाई गए ना मम्मी, जा ले आवा सरसोईया। अच्छा, अइया नहीं के, तो बहिन के बतावे के रहा तुहैं। माई नहीं के, एक तो जानत हियो कि तोहार दादी जौन में नहीं कड़बड़ कड़बड़ मचाए रहती, अब तो तू भुलाई गई हुए। मने हो देख लिया, कम से कम खनवा पनिया नाई बनाएन तो चली गए होई खेतवा में सरसोईया से कटाए आए होई ते। अब बतायो ना, अब जाब तो ऊ कति बोलिहैं, खनवा नाई बना बाटे, कंडी लकड़ी नाई बाटे, तो कैसे बनाई देई हम खाना पानी? ई तो बूढ़ा समझिहैं नाई। लेकिन अब का करी, गैसो ओराई के बाटे, कुछ समझे में नाई आवत बा, करी का हम? तो हम का करी मम्मी, हम भुलाई गए ना, जात रहने खेले, तो कह के गई हैं, तो हम वही खेले लागे ना, हम भुलाई गए ना, तब का करी हम? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, का करत हो? अब बहिनी देखना, हाँ, करब का? ये बैठ के इनके कपारे में से जुआँ निकारत है, और का करब? सत्यार। काहे बड़की जिज्जी? सत्यार काहे है यो? मने काम धंधा नहीं बा, खाना पानी बनाए भऊ का दादा? तू तो ऐसे कहत हो, सरसों पाती नहीं खेत में भय बाटे, सत्यारी काहे बाटे? अब बहिनी बाय काहे नहीं काम धंधा, लकड़ी कंडी कुछ हइये नहीं बा, गैस ओराई के बाटे, खाना केथुआ बनाई, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत बाटे। और बूढ़ा कहि के चली गए हैं कि खाना पानी बनाए रहो, चली आए सरसोईयो कटाए लिहू तनका। और बहिन का हइये बताई से, हमसे तो कुछ कहि के गए नहीं रही, हम चली गए रहना तनका बाहर, तो वही नाते हम सुन नहीं पाए ना, यही से कहि के चली गई हैं। अब का करी बहिनी, हमरे कुछ समझे में नहीं आवत बाटे कि लकड़ियो कंडी नहीं बा, केथुआ खाना बनाई तो बनाई हम। देख ले, देख ले माई, मौका पाई गई, बात बोलते खान, हाथ हटते खान भागी। आ जा तो आओ खबर खबर करत हमरे लगे, तो तोहार झोंटा आज हम फूंकी हिंदी अब, जानी रहू। अब बहिनी दखिनहा आवा बैठा, कौनो काम में जा रहू है? बैठा बहिनी, सुन ले तबे जाई खेतवा में। अरे हमार बड़की जिज्जी बैठी का हो? आओ, जौन हलिया तोहरे बा उहे हलिया हमरहू बा, हमरहू तो कुछ समझ में नाई आवत बाटे, लेकिन एक ठो चीज देखे न उहे आन हो बतावे खातिर। अब कैसे बताई, कुछ समझ में नाई आवत बाटे बड़की जिज्जी। आ काव कहे आ रहू बहिनी दखिनहा, बतावा। जब ई मेर के कहि दिया था बहिनी, तो मना में यह होत है कि कवन बात बाटे दादा, गलती कवन कइ दिहन, बतावे आ रही हैं। अब बताए ढारा तो बड़ा नीक रहा है। हे बड़की जिज्जी, नाई जानियो, पुरबहा के जे बहिनी एतना कंडी बा, एतना कंडी बा कि बेचत ही, बेचत ही दादा। एकदम जान लो कि जैसे गैसवा बिकात रहा है, वैसे कंडिया बिकात बा, कंडिया। और गए रहन बहिनी, दिही नाई है, कहा ना कि दई दई एक झउआ कंडी, दिही नाई है कंडिया। ऐसे खदियार दी, कहीं पैसा लागी, पैसा मेहनत करे है, यही दिही नाई है। हम चली आयन खिसियान बड़की जिज्जी, हमरे जान लो कि अब पुरबहिया से बोले के नाई मन कहत, जौन मेर हम्मा फटकारी से। का बहिनी, ई मेर पुरबहा कहीं है? हम नाई जानन उनके एतना कंडी बिकात बाटे। बूढ़ा तो धरे नहीं दियत है, नाई रही है केहू के। सिर्ज सिर्ज कमरा में धरत रही हैं कुल। और बगियवा के लगा जौन बा, वहाँ कुल मार पात पात एकदम वो लगाए रही हैं। तो बहिनी समय आए बा बेचबे करी हैं। का कही जाई, हमरे लोगन के तो हइये नाई बा, खनवे पानी नाई बनत बा, ना गैस बाटे, ना कंडी लकड़ी बा, का कही जाए। हे बड़की जिज्जी, का कही जाए नाई, जैसे हम्मा फटकारे हैं, वैसे हमरे दिमाग में एक ठो उपाय आए बा, उपाय। कहा तो बताई। कौन उपाय आए बा रे टेरियर? दखिनहिया बताओ तो तनका। उपाय यह आए बा बड़की जिज्जी कि जैसे उनके समन खाए पिए जाए, तैसे चली हमरे लोगन एक एक दू दू झउआ कंडी चोराए लावा जाए। और कुछ कह नाई पइहें, जब देख नाई पइहें तो का कह पइहें, लाई के धई लेवा जाए घर में और जानी नाई पइहें कि कंडिया भय का हो। यही उहे उपाय आए बा बड़की जिज्जी, चली चोराए लावा जाए, आराम से बनावा जाए खाना पानी, तुहू है, देखा जाई बाद में जौन होई। हाँ रे दखिनहिया, सही कहत है, ई तो हमरे मोटकी बुद्धिया में अइबे नाई करा। जौन चार चार थरिया खात रहन है, यही के नाते अब खनवा नाई कम कइ दिहन ना, एक्के दाईं खाइत है। दिना भर में 15 थरिया खाइ लियत रहन है, अब एक थरिया खाइत है तो कहाँ से दिमकवा काम करे? खाली देहिए मोटाई गए बाटे, पर दिमकवा नाई उ मेर बाटे कि हाँ अब चले। तो का सोचत हो बड़की जिज्जी? चली, अब यह टाइम भय बाटे, गए होइहैं सास पतोह खाना पानी के, तो चली हमरे लोगन, चली तब लगे आवा जा, चोराए ला आवा जा जल्दी से, तो हमरो लोगन खाना पानी बनाई लेवा जाए। चल, चल तैं कहत है तो चलबे करब। का रे दखिनैया, अगर पुरबहिया जान पाई तब कवन हाल होई? जा बड़की जिज्जी, जब जान पाई तब ना, हमरे लोगन घते से जावा जा, घते से लइके चला आवा जा, जानी नाई पइहैं, देख ताक के जावा जा ना। देखत हो बड़की जिज्जी, केतना कंडी बाटे, केतना पाथ पाथ लाइन लगाए, केतना बिटौर लगाए, ओ हरियन हरियन पूरा एकदम कंडी कंडी बाटे। सही में कहत है रे दखिनहिया, केतना कंडी बाटे, दादा रे दादा। अरे बप्पा रे बप्पा, केतना कंडी बाटे। एकदम जान लियो कि हमार तो देख के अँखिया खुली खुली रहि गए। तब का बड़की जिज्जी, तू जानी का, अगर एमन से दो चार झउआ गायब होइ जाई तो का जान पइहैं? जानी न पइहैं। जल्दी जल्दी भर ले दखिनहिया, नाहीं तो अब कहूँ पुरबहिया आइ जाई तो एको कंडी न पइबू, ऊपर से आरती नीक के उतार देई। भर ले जल्दी जल्दी। सही में कहत हो बड़की जिज्जी, उहे तो करत है। बैठी रसोइया में सोचेली रनिया, सिलेंडर के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया, सिलेंडर दाम बढ़ल बढ़ल परेशनिया। बैठी रसोइया में सोचेली रनिया, सिलेंडर के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया, सिलेंडर के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया। सास जी से कहली, ससुर जी समझावे। सास जी से कहली, ससुर जी समझावे। ससुर जी समझावे, ससुर जी समझावे। चूल्हवा पे खाना बनावा बहुरनिया, चूल्हवा पे खाना बनावा बहुरनिया। सिलेंडर के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया। सिलेंडर के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया, सिलेंडर के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया। जेठनी से कहली त जेठ समझावे, जेठनी से कहली त जेठ समझावे। ओ जेठनी से कहली त जेठ समझावे, जेठनी से कहली त जेठ समझावे। जेठ समझावे हो जेठ समझावे, चूल्हवा के रोटी खियावा भयो रनिया, सिलेंडर के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया। सिलेंडर के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया, सिलेंडर के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया। बैठी रसोइया में सोचेली रनिया, सिलेंडर के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया। ए हो सजन कुछ कइ दा उपाय हो, कइ दा उपाय, कुछ कइ दा उपाय हो। जल्दी से लेता सिलेंडर भराए हो, जल्दी से लेता सिलेंडर भराए हो। कैसे के चूल्हा फूकी तोहरी रनिया, कैसे के चूल्हा फूकी तोहरी धनिया। सिलेंडर के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया। सिलेंडर के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया, सिलेंडर के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया। बैठी रसोइया में सोचेली रनिया, बैठी रसोइया में सोचेली रनिया। सिलेंडर के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया, सिलेंडर के दाम बढ़ल बढ़ल परेशनिया। का ए बड़की जिज्जी, तू उपरी चोरावे आ हो या फिर गाना गावे आ है हो? मने हो देख ल्या, तोहरे संगनिया हमहू, अगर अब पुरबहिया आए जाई ना तबे आरती उतार देई, नहीं यहाँ से जल्दी जल्दी भाग चला आवे। सही में कहत है दखिनहिया, सही में कहत है। अरे हमरे दिमकवा में जब इहे कुल चलत बाटे ना तो ऐसे हमका लग गुनगुनाए भी जल्दी भरत है, लेकिन नाहीं जल्दी से भाग चली, नाहीं तो अबे आई जाई तो सही में आरती उतार देई। उठाई लिए दखिनहिया कि नाहीं उठाई लिए? और जल्दी जल्दी चल। उठाई लिए बड़की जीजी, उठाई लिए, जल्दी चला, नाहीं बे आई जाई तब बताई वही लागे। बाबू भैया बहनी लोगन का देखत जात है? अब का करी, मजबूरी बा मजबूरी, दिही तो हइये नहीं, तो वही के मारे चोराए के लइके जात है। अगर तोहरो लोगन के ना होई तो केहू के होई गाँव में, तो ऐसे जाए चोराए लाया, केहू जान नहीं पाई, खाना पानी बनाए लिहा। मिलल जाई अगले वीडियो में। और ऐसे धमाकेदार वीडियो देखे खातिर हमरे चैनल का सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा। तो ऐसे नया नया धमाकेदार वीडियो देखे के मिली आप सबके। लेत है विदाई, मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।